भौजी कहाँ आई? हाँ, हाँ। लड़का बच्चा? चलो ठीक बा, बढ़िया रहे चाही। हाँ भैया, अपनो हाल समाचार ठीक है बा, लड़के बच्चा हैं, सब पढ़े गए हैं। हाँ, हाँ भैया। अरे भैया, कहत रहे भैंसिया बियान बाटे जाना, और घियना देब, मजे घियना दे के, कुल धरे है गोलिया के। दे के अपन खाया। ओकरे बाद जौन है, जौन कहत रहा, वो तो मिल खावे के। हाँ। अरे भैया, लिखाइ ला, थोर थार हमरो हिस्सो लिखाइ लिया ना। हाँ, तू बेचा खाया दिए ना, ओकरे बाद पैसे हम चुराई घरे आई, कमाई देत। तो ना तू जो है, थोर थार हमरो हिस्सो लिखाइ लिया, पैसे देब ना। हाँ, हाँ, ओकर भी तो टेंशन जिन लिया। हाँ, हाँ, सही, हाँ, सही। हाँ, हाँ, हाँ। अरे भैया, बुढ़वा, बुढ़वा। हाँ, हाँ, ये ना पैसा देब हम। चुराए धरे है ना? हाँ, चुराए धरे है। ये ना पैसा देबै। हाँ, हमरो हिस्सा के तो लिखाइ लिया ना। हाँ, तो बहुत दाही। हाँ, हाँ, अपने बहनोई से खाली मिला लिया ना। और भैया, का हाल चाल बा? हाल चाल भाई आज नंबर एक बा। हाँ, जान गर्मी बहुत बा। इतनी गर्मी है उतरी की कुल। का बात बा भैया, ऐसन का बात बा? मनबा त ना भाई। भाई, आप भाई बात न मानब। कहा तो हमें बहुत बात है, हमें कहा जरूर। भाई सबे ले आया ना, जौन 80,000 ले आया। हाँ, हाँ, 80,000 को। उ भैंसिया भाई आई नाई, भैंस बियान नाई, तोहार मेहररुआ फोन लगाए रहे, हमें लागत अपने नैहरवा लगाए रहे। अच्छा। अपने भैया से कहत, "भैया घबरा जिन, कुल घीना तोहीं के देब चुरा चुरा।" आई 80,000 तू कर्जा के भैंस बेच कर। अरे नहीं, मेरे तो ये कुछ और उतना ही नाई कहत हूँ, बताओ जमीन लिख ली अपने नाम। अरे राम राम। अपने नाम लिखवाइए बा। कितनी चालाक मेहरारू। अब पैसा कहाँ तू चुरा तू रखे है, अपने काने सुने। अब उन्हें मोबाइल में अपन बतलात पर ध्यान ना दे। हम गए उन बगली कुर्सी बैठे, हम सोचे देखे तो हम निकल गया, हम समझ गए पूरी राम कहानी। हम कहे, "भाई, तो बताओ, तब लेकिन भैया ना मन नहीं, नहीं, हम बात मान देखा भाई, हमार बात अगर माने हो, तो माना, अगर ना माना तो उसी कहबो जिनकी है तब। नहीं, और बात माना, मगर उसे पूछा। पूछे, ओकर हिम्मत, ई जे तोहार परिवार बिगाड़त ना है भाई, देख। नहीं, नहीं, नहीं भैया, आप बात सुने हैं तो मान लो सही। तो हम जाते ही अपन थोड़ा, अपन जाए राज, अपन ठीक, पूछताछ ना, ठीक, ठीक। जा भैया। जैसे का चोरी चोरी अपने भैया के दे दे? हाँ? तुम्हें क्या पता, ऐसा के कहे सब? अरे, हमें कुल पता बात है, क्या करे? खेत में जाओ, फिर चोरी चोरी जो भाव, तो बाप माई कमाई दे रहे हैं, भाग दे रहा कमाई के। हाँ? तुम्हें कहे सब के झगड़ा लगवा, के कहे सब? हम हमें तो ना कुल जाए। पता बा, हमें कुल पता, भैया आए रहे ना, बताए ना हमें कैसे कैसे कुल कही रही बात है जो। हमें कुछ ना पता, हम भैया बतियाने नहीं, हम क्यों से बातें ना करें, फोन आई कहीं ना कही रही है, भैंस बस जाना, भैंस खरीद हम दिया है, और झूठ जो हो, करना, ये भेजत है। हम भैया के कहे ना, ये हम बातें ना करें, फोने ना आए बा, हमें कुछ मालूम ना आए बा। भाई हमार झूठ बोलत है। हाँ, हमें ना मालूम बा। ठीक बा, हम भैया से पूछी, तोहे बताए दे, तोहरे हाँ, मन जाओ, अपने भैया से पूछा, जा लिया जाओ।